बाबू, ए बाबू। बाबू, कसो बाबू? बाबू लागत है निपुर गएन। कब है? ये तो गएन। गएन, गएन। निपुर गएन। एक काम कर। हाँ। जल्दी हटा, यहाँ से कहीं तो गधा लगी हुई है भाई। चला, चला, चला। फेंका इनका। ले चला। बहरे निकाला। कब है? हाँ। का लेबे? तकिया लेबे? हम तकिए ले भाई। तो कतरी हमका ले जा। ठीक? आधा बात चाहे पूरा। हाँ, ले जा। पेरुआ हम ले ले, खटिया तू ले ले है। हाँ, पेरुआ तू ले ले। ले। चल। ये तो बड़ा हो जाना है बुढ़ौना यार। कुछ बोला तो बे। अरे का बोली यार, ये बड़ा वजन बा। अरे कहते रहे राम नाम सत्य। कौनी में करा जाए यार, एक करा जाए कि हे? अबे बाबू मर गए। हाँ भैया, बाबू तो मर गए। बाबू। अरे बाबू कैसे मरे हैं? अरे मोरे बाबू, अरे मोरे बाबू। ये रो, का रो? इतना अच्छा हमार रहन बाबू, हमको सबके छोड़ के चला गए। अरे मोरे बाबू, कुछ तो बोला बाबू, हमको सब काहे छोड़ के चला गए? अरे चुप रहा बाबू, इतना अच्छा मनई रहे न बाबू, कैसे हमको सबके छोड़ के चला गया? अरे मोरे बाबू, काहे हमका सबके छोड़ के गया मोरे बाबू? अब कुत्ता के जैसे रोटिया केका खियाउब मोरे बाबू? जी रो, जी रो, मार, रोल पड़ी है। हमरे सबके नाम जमीनिया जायदादवा नाई करे मोरे बाबू। ऐसे अकेले छोड़ के काहे गया मोरे बाबू? अरे जी रो, तू मार, रोल पड़ी है। ए बाबू, उठा ना बाबू, अब केका धतिया रोटिया खियाउब मोरे बाबू? अरे होई गया, बस का ढेर बाजन मार रोल पड़ी जा तू। देखा तो जन ना तेरा चोरउता ही। अरे बाबू तो निपुर गए। अरे कम से कम गउवा दिखा के लिए रोई ले रे। अरे बाबू। जाते भौजी गउना वाले बुला लिया भाई कि हमरे बाबू निपुर गए। बाबू। तू बांस वांस काटे के इंतजाम करा। हाँ, हम करते हैं। चुप रह जी रो। अब मर गए भाई बहन। क्या हम कितना अच्छा रोए हैं? तब कही तब चुप करा दे, का फालतू रोवत है? गांव देश के जो ना दिखावे के लिए थोड़ा बहुत नाटक नौटंकी करे के पड़त है, समझे? हाँ, करे पड़ी। हाँ, ये रहन ना अपन माया बिछावा जाल। बहुत सही करी, बहुत सही। हाँ। गा है बांस वाली काटो। सुना हो? हाँ, बताओ। बांस तो काटे उगा बाटिन, लेकिन लहास हियाँ मोहारी से तब तक न उठे जब तक ई पूरा घरे का आधा आधा बंटवारा न होइ जाए। बट उ तो सही कहा दिया, सही कहा दिया। हाँ। बिना बंटवारा थोड़ी। नहीं, बिना बंटवारा भए ना हम बाबू के लहास उठे न देब, चाहे जौन होइ जाए। नहीं, नहीं, तोहरे कहत करी थी, बिना बंटवारे ना हटो देगा। तो कह दियो तो बात मान ली, वो कौन बड़ी बात है, आवे जाओ। अरे ये ना इतना देर तक। पता नहीं कहाँ गवा, चार ठी बांसे काटे के रहा, बेत की हो गया, आए नहीं। जानता हो? हाँ। गउना वाले कहे है, हाँ। ओकरे बाद गएन, बंसवा वंसवा काट के लियावत हैं, बाकी और सब व्यवस्था करा। कट गया? हाँ, कट गया है। तो कौन व्यवस्था करे जा रे? काहे हम गए बांसे के, तू बात उसाद लिए हुआ, कुछ नहीं लिए हुआ यार। अरे पहले मेहरारू मैं कहती, पहले हिस्सा बांटे चाहे तो कहा तू बात लिया भाई। तो यार, तोहार मेहरारू कहा दी बे? हाँ। बाबू हियाँ ही पड़ा है। तो बाबू को रहे तो पहले चल बढ़ जाए तो ले चले होई। का यार, सही है, तू एकदम बेवकूफ है, बेवकूफ है यार। का बेवकूफ है? और का यार, बाबू हियाँ पड़ा है, तू मेहरारू कहे चलता है। तो काहे ना चली? लम्बा। पहले बढ़ जाए तो लहास उठिए, जान ले। कहो। हाँ, और का? पहले घर के बंटवारा करवाए ला आधा आधा, ओकरे बाद में फिर चाहे बबुओ का आधा चीड़-फाड़ करवाए ला, आधा आधा लहास जाए। अरे कथरी। ठीक है, तू मूड़ ले लू, हम गोड़ ले लेब। का दिक्कत है? का फेंके के जरूरत है? ऐसे से सीधा फाड़ा बाबू के, एक टांग उधर, एक टांग इधर। हाँ। चल, हाँ। हाँ, तो बहुत जल्दी करबे। तो का करे? सुना, अरे इनका बता दिया, घरे के एक एक चीज बंटवारा, एक चम्मच तक जो ना आधा आधा बंटवारा हुआ। हाँ, एक भैंस यहाँ भी। और उ जौन हगा था ना, हाँ। एक दिन तय बटोरी, हाँ। एक दिन हम। हाँ, वो सही है। चाही, चाही। नहर जाओ का फोन ज्यादा, वो बटोरा। वो ले, वो हमें कपड़वा जौन बा, वो आधा ले। हाँ, हाँ, करब बे। हाँ, ले, चला। छुरी एक खिबा, वो काट दे, छिनारी का। काट दे, काट दे। हाँ। बेंट तू ले ले, और लोहा हम ले ले। हाँ, हर के लिए, हर तय ले ले जुआ। हर हम न लेब, जुआ ही लेब। हाँ, जुआ तू ले ले। काहे बिना हमरे हुआँ ओथा चढ़ाई का। प्रधान जी। हाँ, हाँ भाई, क्या हुआ? झिंगुरा पिंगुरा के बाप मर गया है, सड़ा था ना, जमीने खातिर झगड़ा करा था। चलो, देखत है सारे। चला। तब भाई, ई बतावा, तोहरे बाप का मिट्टी तोहरे घर पे पड़ी बा, तू सब जने आपस में लड़त आ बंटवारा खातिर। अरे तो का करी प्रधान जी, अब ई बहुत नंगा है, जैसे भाई लहास फेंक देबे, तो ई भी बंटवारा करी ना, का हो? हाँ, अच्छा, सही बात। बतावा, लहसिया के बंटवारा तू सब जने करबा, जमीनिया के बंटवारा करे काहे ले? ईद ना है, हम बाप के मरे के बाद उनकर बंटवारा करा, उनकर अंतिम संस्कार करा। जमीन जायदाद, घर दुआर, खेत बाड़ी सब बटाई। सब बटाई, लेकिन मिट्टिया पहले उठावे के चाही ना। हम मिट्टिया उठे से थोड़ी ना मिट्टिया ही सड़े गंधाई हो जाए मिट्टिया। बाबू के ले जाइए, काम किरिया तो करबे करी। बाप मतारी यही खातिर पैदा कैले बड़े, वो पैदा करे हैं, हाँ? अब ऊ तो बात के बात है, माई बाप तो केथा बिना पैदा करे हैं, ऊ तो ठीक है। ये दोनों जने अपन आपस में निभाए नहीं, का बात है, है ना? कहो, का फैसला करता है तू? अब जैसे प्रधान जी आप कहा वैसे। चला, बंटवारा तो हो जाए, लेकिन मिट्टी ठीक से ठिकाने लगाओ। जैसे प्रधान जी कहा, चला ठीक है, कह लीन जाए। ठीक है भाई, ये गाँव के जो ना प्रधान है, हाँ। अब जैसे कहा वैसे तू लोग करा। पहले मिट्टी उठाओ। चलो ठीक है प्रधान जी, वैसे हो जाए आपको। उसके बाद बंटवारा होगा। नहीं, आपको सम्मान है। चलो। ए भाई, मिट्टी दोनों जने हाँ। ले चला, अंतिम दाह संस्कार करा, ठीक? ओकरे बाद बंटवारा हम करब, ठीक? हमरे ऊपर छोड़ा, गांव का प्रधान है, अब मान सम्मान हमरो बा। सुन ले। सुना प्रधान जी, बात तो सही कहा था, ठीक बा? ये तो अंतिम संस्कार इनकर बुढ़वा तो करबे करी, लेकिन हुआं से आए के बाद में अगर घर के बंटवारा ना भा, तो एका सोच लिया कि हम आए के पूरा खानदान सहित तोर मूड़क चूरब। चला, ये जिम्मेदारी हमार बा। हाँ। ठीक है ना? हाँ। हाँ, ले चला, अंतिम दाह संस्कार करा। चलो, हाँ, ठीक ले है, चलो। प्रधान जी। चल, ले चल। अरे गौना वाले तो हाथ लगा लो भैया, अरे। खटिया सहित ले चलबा का? ले जा, जा। खटिया कहाँ ले जाबा, खराब हो जाए खटिया। सही कहा था यार। ऐसे उठा के ले चला, खटिया जे ले चला। काम में आई खटिया, खटिया खराब हो जाए। चला, ठीक है, चला, उठाओ। अरे बाबू हो।